खाए। एका नाई कहाए खाए। ओहो भैया। ओहो भैया। ई मंत्र ना हुआ है। ई मंत्र ना हुआ है। कौन मेर तू मंत्र बोलत हो यार? कौन मेर मंत्र बोलत हो अरे यार? तो कब कौन मेर बोलबो यार? अरे यार, कब बोलबो यार? डेली मिस एंगल, ये देखो, ये सस बौरान ही कहिया पकड़े। अब ये 60 साल के उमरिया में भाग गई, 60 साल की बुढ़िया घर से फरार, 17 साल लड़के के साथ। हे भगवान, ई जो 60 साल बूढ़ी भाग गई। ये क्या हो? भैया, इनका हिया पकड़े, अतरा विकट पाउडर लगाए हैं कि हे भगवान, रतिया में खड़ा होइ जाओ तो अजोर होइ जाए। अब ये रील बनावे बगैर दुबरान रही। का बतावे, ऐसा ऐसा वीडियो आई जात है। या एक जने हिरनिया के पूछिया पकड़ पीछा खींचत। अब ये हिरन गिर रहा है पीछे सरो। ऐसा ऐसा वीडियो। अरे, सेटिंग बाबा, ई कौन बाबा हुआ यार? 7 दिन में आपकी सारी मनोकामनाएं पूरी। उम्र चाहे जो भी हो, 20 से 80 तक। काम ना होने पर पैसा वापस। अच्छा, पूजा पाठ के नंबरवा है के? खाली पता डारे है यार, नंबर उम्बर है ये। काम का मनई है बबुआ लग रहा है। चलिए, ये बहुत पीछे हमरे परी रही। अब ये बीच में कुछ बोलतो चालन नहीं। बाबू से पूछी कि देखो बाबा का दिक्कत है, अगर कहूँ लगवाए लेगा तो चाहे 1 बीघा बेचे ही परी सारे। चलो हटाओ, अब बंद मोबाइल तुम्हारे पास, मैं आ रहा हूँ। हाँ, कोटेदार, आई गए ना, आई गए ना। बस बप्पा से तेग रहे थे तो, हाँ? बप्पा कहाँ गया? रुक जाओ, काट दे इनके। बप्पा कहाँ गए? अरे, दिना भर यहीं पर आ रहा रे, घंटा यहीं से पता नहीं कहाँ भाग गए। हो बप्पा, बे, पता नहीं कहाँ गए यार, दिखाते ना है। ये तो इसी में है। चेलवा रे, ओ चेलवा। का हो बाबा? कुर्सी लाओ पहले। बोर्ड वोर्ड तो सही लगाया है। लाओ जल्दी। बैठ, बैठ, बताई। अच्छा, ये बताओ बाबा। पहले सुन, बात पहले सुन। ये बता, दाढ़ी मोछ मार पहले। अरे, बढ़िया लागत है पूरा एकदम। कुर्ता देख, कुर्ता। कुर्ता तो चमचमात है। बनारस से लाए ना। हाँ। धोती वोती कौनो पहने में दिक्कत? पहने में दिक्कत तो ना है, मगर बहुत बढ़िया है। बढ़िया है? हाँ। मने हम बाबा लागित है? अब बाबा पूछो तो ना, बढ़िया बाबा लागत है। हाँ। हाँ। चल ठीक है। यस, यस, बाबा ना, बहुत बढ़िया बा। बोर्डवा वही लिखवाया है जो पहनना, 20 से 80 वर्ष तक पुरुष महिला विवाहित मिले। हाँ, सही है। हाँ। देखे वाले आए तो है ना, हाँ। कि जान पड़ते ओरिजिनल बा। हाँ? बस उहे कुल करही के हमें का। तो सदिया तो नहीं। चूतिया नहीं के, आपन मूड़ बचे, आने मूड़ बियल बराबर। हमरे नहीं बियाह भा, हम दूसरे बियाह करइबे। हैं? करावे लागे तो हमरो को करा दे। अब तू हम जानी थे, अबहीं लड़िका हो, लड़िके रहो। देखो, हम जौन कमावे, आधा देवे और मेहनत से और ईमानदारी से काम करो। ठीक है। हैं? ठीक है? और तो कोनो कमी नाहीं देखात ना? चल ठीक है, जा, दौड़ जा, कलसा उठा लाओ, कलसा उठा लाओ। दौड़, दौड़ते जा, जल्दी जल्दी जा। हाँ, बियाह शादी करावे वाले बहुत मिले हैं हो, ऑनलाइन के जमाना है और वैसो नहीं मनइन के बियाह होत है, बियाह वाले तो मिलबे करी। कलसवा ला पट दे रे। आधा रे। पतिया ना है। पतिया अब तूर लाओ, जाओ पाती तूर लाओ तू, ना कहूँ आमे पाती तूर लाओ, दो चार ठो ही डाल दो। अतना दूर है सारे, कहीं यही आश्रमवा के एड्रेसवा दिहे रहा यार, कौनो देखात। हाँ, यह है जने। ए भैया। हाँ भैया। अरे, ई बताओ तो, ऐसे तोरे कहूँ आश्रम है सेटिंग बाबा के? सेटिंग बाबा से? हाँ, सेटिंग बाबा से तहार कौन मतलब है? अरे, मने सेटिंग बाबा कहूँ निकरे है ऐसी? अरे, तो सेटिंग बाबा से तुमसे कौन मतलब है? काम रहा हो। कौन काम? अरे, कुछ वैसे गुप्त काम रहा हमरो। किस काम, बतइबो तो तनी भर? अरे, एक ठो रहा हमारा, वो बाबा से बताई, हम सबसे अब का बताई? नहीं, बताओ तो बताई हम कहाँ। अरे, एक ठो लड़की के मैटर हुए तो वो हमसे बतवा कइ दिहिस बंद। अरे यार, तो तू जाओ, कौनो छिनरा आदमी से पूछो हमसे। हम तुमको छिनरा लागी है? ई ससुर खौरिया भी लागत है यार, नहीं रहा। चलत चलत लागत है पस्त हो जाए, फिर के बाबा दाई चक्कर। ई कस कुरिया हो यार? इहे तो ना हो बाबा, एक मिला कहत रही बुढ़िया कि का ना छोट कन कुरिया बनाए रहा था। मोहरवा आ गवा सर। चलो आगे से चल के देखी था। चेलवा रे, कहाँ गए रे? आमे पाता तूरे गए रहा, इतना देर तुम्हें लाग जात है। लायो? लेओ बाबा। बैठो। का रे, ई बताओ। हाँ। ये इलाका के छिनरा मरिए का? अरे, हैं? आवत नहीं है। वस नाच होई तो पहुँच जइहें, घारी भर मोबाइल में वीडियो बनइहें, पैसा लुटइहें। अब ऑनलाइन जब दुकान लगाए हैं, बियाह कराई थे एक हफ्ता में, सबको कोई ना देखे। सब मरिए, हाँ, इनको नहीं देखे। चलो बैठा, हाँ, नहीं करी है, बैठो। अरे, बहुत अच्छी। सही है, यहू चीज में कमी। हाँ, ये तो लागत है सेटिंग 100% बाबा 2080। हाँ, यहाँ बाबा सीताराम। सीताराम, सीताराम। आओ भैया, आओ यार। अरे जा, आश्रमवा तरा। आश्रमवा यार, तरा। तो यहाँ बैठ यार, आप यहाँ बैठो। हाँ, यहीं बैठ, बैठ। कहत रहे हम, ये तरा, अरे, चलत चलत देखे में पस्त होइगा हो। ई आश्रमवा तरा कोलियम बनाया हो, एक ठो कुरिया धरे हो, वहाँ कुल बिरवा उरवा तो बड़ा तगड़ा देखाता हो। नहीं, सुनो, दरअसल का है ना, काम हमार बड़ा सीक्रेट है, बड़ा ठोस काम है भैया। नहीं, हम समझ गए कि इतना गुप्त काम करत हो, यही लिए जंगलों में। गुप्त काम ना है वो। 100% गारंटी लाइसेंस। हाँ, वो तो हम देखते हैं। हाँ, ना, ऑनलाइन के प्रचार के सही। इसीलिए एकांत में है कि इसी दो बात। हाँ, हाँ, खुल के बतवाए ले आदमी। खुल के बतवाए ले, जो कोई बात, हाँ, सही। और तो सुनाओ हालचाल। हालचाल नहीं, कहत ही रहे हम कि जौन है, कुछ दिन से हमारे ठो अनबन चली गवा। हाँ। हाँ, फेसबुक पर ऑनलाइन ये बतवात तो आत रहे। अच्छा, बतवात रहे हो? हाँ हो। मने कौनो बतवा रहे हो? हाँ। तो पता नहीं का होइगा, कौनो दूसर फिराए ले गवा। कि का बात है, कुल फोन में फड़क गवा, कुल बंद होई गवा, गरियाइस वरियाइस। तो है? हाँ, तो कोई या तो चिंता की बात ना है, सुनो भैया, एक बात बताई। ई नहीं, हाँ। अंदाजो कि मने कोई कुछ कई करा दिहिस हमरे ऊपर आ कि ओकरे ऊपर आ। तू निश्चिंत रहो, ठीक है? सेटिंग बाबा के लगे आयो है, अब तोहार सेटिंग होई के रही। और सुनो। नहीं, बड़ा उम्मीद के साथ आया। तो चिंता ना करो बौरहा। जाने नहीं, बोर्डवा में हम लिखाए दिया नहीं कि महिला पुरुष विवाह हेतु मिले। हाँ, हाँ। लेकिन बियाह तो खाली नाव भर है। भाई, अब हमरे सब 80-80 साल के हो गए, बियाह कइके का करब? कहूँ 5 साल में मर जाए कि 2 साल में मर जाए। सेटिंग के काम ज्यादा करवाई। तो वही ठीक है, वही ठीक है। तो हाँ। और ई 80 साल के बाद उम्र होइ गवा, 5 साल बाद मर जाबो तो बियाहवा के मेहरवा के देखी? अब बात को समझो। हैं? अब के खर्चा पानी दे? हाँ। हाँ। तो अपने हिसाब का तो हिसाब का लगावे के? सुनो, खर्चा। ए, चेलवा रे, कुर्सी यहाँ हटा देते। अरे सुनो, नीचे बैठ। बैठे दो। हाँ, नीचे वो का ढकेल दो। हाँ। कुर्सी, कुर्सी तो नहीं लगाओ। जैसे ही कहा था। हाँ। कि जैसे चाहे एक आध बीघा निकल जाए खेतवा भी, चाहे बिक जाए। हाँ। वैसे नहीं मतलब। तो जजमान तोहार पक्का है, सेटिंग होइगा। ई नहीं बतिया है। हाँ। 80 साल उम्र होत है। हाँ। सारे लड़कन बच्चे पइहें खेत पात। हाँ। और 1-1.5 बीघा तू बेच के खाई पी लेबो। खाई पी लेबो। आखिरकार मर जाबो तो खेतवा के लाद ले जाई? सही है। हाँ? हाँ। तो कम से कम सुख से जी तो खाई लियो। हाँ, तो यही उम्मीद से हम आवा है। नहीं तो बिल्कुल उम्मीद तोहार टूटी ना भैया, हाँ? और चेलवा देखा कर। अब आज तो कुछ लाइन नहीं है पैसा, खाली आश्रम देखे चला है। नहीं तो हमार पूरा प्रक्रिया तो आप सुन लियो। हाँ, बताओ। आपका हफ्ता में आवे पड़ी 3 दिन। 3 दिन? यक्के हफ्ता में 3 दिन? 3 दिन आज। तो काव काव करे के पड़ी? और आयो है, अब जान लो संकल्प होइ गए। अरे ये बहुत प्रभावी देवता हमरे। अंदरवा हूँ। अंदरवा है और यहूँ समय समय पर आ जात है कुछ दिन में, हाँ? और चिंता ना करो। हाँ, एक बात तो पूछना है तुमसे। का? कुछ फोटो वोटो है ओकर? जौन बतवात रहे हैं? हाँ। फोटो ये तो है। दिखाओ। ना हुए, घरे चला चली। ओकरे? हाँ। अरे चापा जाब, हम चापा जाब, वो भी बराबर बतिये नहीं, बतिये चीज सिर्फ होत है, घरे दुआरे वाले सारे बड़े हरान। मारा जाए डर है वो। मारा जाए डर है। तो चिंता ना करो, लाओ फोटोया दिखाओ। फोटोया दिखाई दी। यह है वो देखो, एकदम जैसे हीरा चमकत। अरे बड़ा, चुप। ते का लबर लबर कर? जब दू जने बतवाए तो तू का बीच में बोलत हो, तू का दे? तू सिखाओ खाली। नहीं तो भैया, शकल सूरत एकदम बहुत बढ़िया है और तब? हाँ। आँखिया आँखिया देखो जैसे मिर्गा के। हाँ? बिल्कुल, हाँ, तोहरे घतन है, हाँ। अब हाँ। कीट जैसे हो। हाँ, हाँ, देखो, एकदम। और ई बिना कोनो पाउडर पाउडर लगाए फोटो हुए, आजकल तो बिना मेकअप के? हाँ, बिना मेकअप के हुए। हाँ। तब? चलो, कौनो बात ना है। ये मेहरारू अपनी जिंदगी में ना देखी। ना, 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 तो चिंता ना करो भैया। हाँ, हाँ। हम देखेन और बढ़िया समझ लियन। हे, चलवा रे। लेकिन भैया, सुनो जी। हाँ? कहना कि कुछ पूजा प्रतिष्ठा करे के लिए पैसा तो नहीं गयो भैया, पैसा कौड़ी नहीं दिख, खाली चक्करवा चलाओ बस। नहीं, हम कहना कि कुछ सर सामान मंगवावे के पड़ी ना। अच्छा। हाँ। तो ठीक है, कौनो बात ना है, तो भरोसा है। कल्हिया आई तो ले लियो ना, जौन 10-5 हजार। कल्हिया रखो। आज तो खाली देखे ही मिलते चला, कहीं मिल गया अपना एकदम। ए, चलो रे, यही पानी पकड़ो। अब कहे आओ। नाही, धरे ना। दर्शन ही करे थे कुछ ना। हाँ। पानी छिड़क लड़का इनके ऊपर, पानी छिड़क। हाँ। यही हो या कोई बाहर? नाही, यार, वहाँ नहीं छिड़क। वो तोहरे ऊपर ही छिड़क। अच्छा। सुनो बताए। अब ये पानी, तू ही भैया इनके ऊपर पानी छिड़का क्यों? खाली पानी छिड़के, मतलब, ये का करत हो? अरे, विधि करी था। अच्छा, विधि। हाँ, ये पानी छिड़क, तू पानी छिड़का किहो और आपका हम जौन कहबे, उ चीजिया मंत्रवा बोल्यो। ठीक। है? ठीक। हाँ, तो तैयार हो। ठीक। तैयार। ओम। ओम। नाई, ओम नाई कहा। बसकरन, बसकरन। बसकरन, बसकरन। देवी आओ। देवी आओ। हाँ। हाँ, यही में। अरे, यका नाई कहे क है। यका नाई कहे क है। ओहो भैया। ओहो ई भैया। मंत्र ना हुआ है। ई मंत्र ना हुआ है। कौन मेर तू मंत्र बोलत हो यार? कौन मेर मंत्र बोलत हो अरे यार? तो कब कौन मेर बोलबो यार? अरे यार, कब बोलबो यार? बात नहीं समझत हो। बात नहीं समझत हो। हम जौन कही मंत्रवा उहे बोलो भैया। हम जौन कही मंत्रवा उहे बोलो भैया। ओहो दादा, ओहो दादा, जीव कचाई गवा। हाय रे बाप। हाय रे बाप। तोहे सेटिंग नहीं करावे क यार। तोहे सेटिंग नहीं करावे क यार। मने हमार सेटिंग करावे आया ना? मने हमार सेटिंग करावे आया ना? तब के के सेटिंग? तब के के सेटिंग? के बियाह करावे आया? के बियाह करावे आया? तू ही तो आयो है यार। तू ही तो आयो है यार। अरे यूट्यूब मेर करत हो। जो मेरे यूट्यूब पे यहाँ नकलिया करत है, पंडितवा जौन जौन कहत है, वो कहत रहे। अच्छा। वही में नाई करे के भैया, मंत्र पढ़ो, मंत्र, खाली मंत्रवा आप बोलो। हमार कुल बतिया नकल ना करो। हम जाने नहीं कुल मंत्र हो। हमार तो जीव डराए के राख दादा, आज मारी मारा हो। हम जाने नहीं पूरा मंत्र हो। अरे बाबा, जल्दी कराओ, गर्मी लागत। गर्मी तो लगता है, अब जल्दी जल्दी बोल। कहो बसकरन, बसकरन। बसकरन, बसकरन। देवी आओ। देवी आओ। मनमा समाओ। मनमा समाओ। आग लाग तनमा। आग लाग तनमा। रहो हमरे मनमा। रहो बनमा। रहो हमरे मनमा। रहो हमरे, ओ, रहो हमरे मनमा। मनमा। बस। बस। जजमान मंत्र पूछिए से पानी हाथ डाल। हाथ डाल। हाँ। चलो, अब ऐसे से कैसे हो? ठीक है। बस। जजमान देख लो, हफ्ता में 3 दिन तुम्हें आवत है। लगातार है? लगातार आवत है। लगातार ये आज से शुरू किया हुआ है कि 3 दिन लगातार आओ, है, और 4 दिन ना आओ। अब सुनो, आखिरी दिन आपके जौन दक्षिणा है, वो कितना पूरा चढ़ाई दियो। नहीं, वो काम कलिए लाइब, एडवांस में दे दियो। हाँ, सही है, कलिए लाओ, दे दियो। और पैसा ना लाओ, गूगल कर दियो। गूगल कर दी? हाँ, गूगल कर दियो। ठीक। ऑनलाइन पेमेंट हो जाई, ठीक। तो हम संझा भेज देब अब। नहीं, नहीं, काल आयो आप तब दे दियो। ठीक। ठीक है? ठीक। अब जाओ, हम हो जाई तनी कुछ बनाओ ना हो। हाँ, वो बना का बात है। तो हम चली? खिचड़ी। खिचड़ी? हाँ। जाओ, जाओ। हाँ। जाओ, हमरो तनी चली नाश्ता पानी के ली। अच्छा। हाँ, फरार और बनाए। तो हियो सीताराम अबहीं चलत है? सीताराम है का? मने काव कहा जात है जब वो जो सधौन का करा जात है? अरे वो सीताराम कुछ कह लियो। हाँ। हाँ। चलो, चलो, ठीक है, तो सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम, जाओ। हम और सीताराम। सीताराम, सीताराम। साला कई बज गया यार? अरे, ये तो बहुत टाइम हो गया हो। दोनों सारे देख तो ना है। चली, आई तो कोई ना है। देखत कोई ना है। गए हो, गए हो, आज फिर खटिया खाली। देखी तो इन्हें कहाँ गए हैं। वह दे भाग आया है, वो देखो वह दे। 3 दिन से इनके नौटंकी यहाँ होई गवा। आज देखी तो यहाँ कहाँ जात हैं, देखी तो रुक जाओ। ई का बाबा? का बा? पूरा केसवा सो का करी? बरवा? हाँ। तू बौरहा हो, जान नहीं पावत। लोगन का चूतिया बनावे के तो बेस पहले बदलो, कपड़ा उपड़ा ना जाओ, मन देखो। और लोग तो पहनावा से, बार से ही कुछ चूतिया बनत है। हाँ। तो जका कटवाए दिए ना, जब वो आई हैं, तो उनसे बताए दे कि हमहू तोरे पीछे साधना किया ना, हैं? हमहू तंत्र किया ना, हमहू करे परत है, वैसे ना सेटिंग हो जात। रुपवा कैसे कोई लेबे? अरे दिमकिया लगा दो बाबा। हाँ, सीखा करो। औते हुई है बस। देखो। बाबा, हे भैया, बाबा कहाँ गए? का हो? अरे बाबा, ये आप हो? काहे? अरे बरवा, बैठो, बैठो, बैठो। बरवा रवा कुल तोहार का होई गवा? हमार? हाँ। जाने ना आई भाई। हाँ। दरअसल आप तो हमें दे दिहो मुद्रा। हाँ। दक्षिणा दे दिहो। हाँ। और कम हो तो और लगाई। ना, नहीं, और लगाओ ना। हाँ। आज आपके तीसरा दिन है। तब? हाँ। 3 दिन तो हो ही गवा। कहे के मतलब ये है कि दक्षिणा दिहे के बाद में कुल जजमाने के नाहीं करे के पड़त है। हाँ। हाँ, सबसे ढेर मेहनत तो हमें पड़त है। हाँ। अब जान लो हम तोहरे पीछे दिन रात एक करी हैं, 3 दिन में ऊ साधना, ऊ साधना, हाँ। तो हमसे देवता कही, हाँ। केस मुड़वाए लो अगर ई काम के सेटिंग करावे के। अच्छा, अच्छा। तो हम केस मुड़वाए ले हैं। हाँ। दाढ़ी मोछ सब देख पर आना भैया। ऐसा वैसे तो होत है, ऐसा मेहनत करे के पड़त है। चिंता हो। हाँ। का कहे हो? कुछो नहीं। कहत रहन बड़ा साधना करे के पड़त है। बहुत साधना करे के पड़त है। महाराज, ऐसा है कि पैसवा हम लगा दिहन ना, हैं? तो एक काम करो कि अरे हे देखो, ये तो हमार पकवैया लागत है। एके मतलब ये सेटिंग बबुक लगावत रही। और बहुत आड़े, अरे आड़े, बाप रे बाप, एके मतलब हमार पछिना है। अरे बताओ, यह उमर में हम्मे करे लायक है ये कुल काम और ये करत है। अरे हमार पछिना रे निकरी। रुक जाओ, आज इन्हें दोनों के बाबू बताई थे। आपन जुगाड़ लगाओ। का बोलत भाई? कुछो ना, कहीं तो बड़ा साधना करे के पड़त है। अरे बाबा, क्या काम करते हो? अरे, हम, का भाई, का अरे, बैठबो? अरे बैठे, अरे सुनो, बैठो ना, बैठो ना। बैठ के बताओ, बतिया, का भाई? अरे हमरे लड़कवा के वजिया कहूँ आवत है, मार डाला जाए, अरे कुछ अरे वो सुनबो, मार डाला जाए भैया, वो है नौकर है। कमर वाले, कमर वाले। अरे हाली में को हमने मार डाली, का, ऐसे पकड़ो। कौन है वरिया? ये हरिया? ओ, ऐसे यस। आ, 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 गठिया दूर, गठिया, गठिया दूर होई। यस, यस। ये ना, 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 रुक, रुक, हाँ, रुक भाई। हाँ। वही लंग, अरे हाली वही लंग मुँह पे लो, वही लंग मुँह पे लो भाई। यस, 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 घुमाई। हाँ, ये हरिया। हाँ। अरे, ना। कहूँ देखा तो ना है, देख ना, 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 बस। बस। बड़ा गड़बड़ भाई आज तो हमार। हाँ, तैयारी कुल होई गए रे, चलवा। पूरा तैयारी है बाबा। भोजन वोजन कर। सब ऐसे बना तो है। हमार ऊपर है। हैं? बना है। का बनाई? मतलब हमार भरम रहा। खीर। खीर? हाँ। हाँ, तो मजा आ गया आज। चलो। गरिया वरिया तनी कम रहा तो हम अपने सेटिंग करा ली थे। खेती में बाबा लिखा है, 100% गारंटी। अच्छा, चुप रहा। 20 साल के हो चाहे 80 साल के, चलो अपने से। बाबा सीताराम। का भैया बच्चा, बैठो। का हाल है? हाल तो ठीक है। तू यार आगे बैठो, तू थोड़े पीछे हो जाओ चेला। कहाँ चले हो? चले ना, अब यहीं आए ना। हाँ, तब अब सेटिंग करावे आयो है? हाँ, हाँ। वही कुल देख लो, बोर्ड लिखा है, सेटिंग बाबा, 100% गारंटी। लेकिन यहाँ विवाह लिखा। विवाह नाहीं लिखा है, दरअसल सेटिंग होत है। अब तू समझत ना हो, लड़का हो, बियाह के करत है बौरा, सेटिंग होत है, सेटिंग करावे के है। हाँ, वही। ये बताओ, कै भाई हो, अकेले हो? हाँ। खेत पात है? खेत बने, खेतवे ना है हमरे, 10 बीघा खाली बप्पा में हुआ है हमरे। हाथ लाओ, हाथ दिखाओ, हाथ। बापू छिनरा हो। हाँ। तो हमारा पॉइंट इसी आई रहा? नाही। हाँ। तोहार बप्पा ना आए रहे। हाँ। काहे मतलब तू जोग देखात है, हस्तरेखा बतावत है तोहार। तो? हाँ। ये देखो, ये हमार सिद्ध देवता है। सिद्ध देवता? हाँ, ये हमार सिद्ध देवता है। तब? और ये बहुत चीज तोहरे कहे पे करतो है। तो हम अपन सेटिंग यहीं कराई ली ना। का? नहीं। सेटिंग का वो बतइहैं। तब बोला। अब बोल के बतइहैं कि तोहार सेटिंग होई कि ना होई। तब बोलवाइए, जल्दी करो महाराज, जल्दी बोलवाइए। परेशान ना हो, कुछ दक्षिणा उक्षिणा देबो? दक्षिणा उक्षिणा अब होई जाई तब देबे। हैं? होई जाई तब देबे। करवाए दी रे चेलवा, बाद में तो देबे करिए। अरे करवाए दियो। हाँ। एक काम करो, ऐसे ही पीछे बोलो, ही बोलो। अब ऐसे जब तू बोलबो, पूछबो कि महाराज हमार सेटिंग होई, तो जैसे ये नंदी महाराज, हाँ। हम इनहीं पूजा करी। ठीक। हाँ, तो ऐसे गाय भैंस का धौ दे बोली है। पूछो ऐसे तो महाराज हमार सेटिंग होई? महाराज हमार सेटिंग होई? एक बाजी और बोलो, कह दो महाराज जाई हमार काम हो जाई अगले दिन आई। महाराज जाई हमार काम हो जाई अगले दिन आई। ठीक है बच्चा, तू जाओ। तो हम जाई महाराज। जाओ, जाओ, भागो। हमार कराई दे। अरे तू जाओ, बस निश्चिंत रहो, जाओ, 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 भागो। ठीक, ठीक, ठीक। हाँ। जाओ। आज हमार सेटिंग होई। उठो, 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 फट दे। गए, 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 हम आज, समझाए बुझाए देते हैं। आज इन्हें करो मारिन गारा बा। अरे एकदम मर गया। अरे बताओ, पिछुआ खिया चला।